माल है प्योर, चाहे भौजी खा चाहे देवर। आइ जाओ, आइ जाओ, गोहूँ से बरोबर धाने अधियाय। मनई तहार दतवा हमरे दतुला बुआ घत है, तुही से उनके बियाह होइ गवा तौ नीक रहत, रोज ही माना खाती। अरे मनई रिसियाया ना, बड़ी हरामिन पतोह है ही। उ तो देखही में लागत है। का भय हो मोटका, एक टुकड़वा खाइ के देखियो है मीठ रहा कि नाई, बताओ। पहिले तो जबान संभाल के बोलो। हाँ, मीठ रहा। अब भाई मोटका वटका ना कहा करो, बताई देत है, तहार लिया दिया नाई खाई था। जानती हऊ, गउँवा मा जैसे घुसरन है, तैसे जौने वर सुनो वही वर मोटका मोटका हुअत रहा। तो हम जानि गएन तुहें देखतै कि है मेहरारू गाँव मा सबसे मोटी है, इनसे मोट तो नहीं है के होई। कहानी कौन एक चक्की का आटा खा दिबे। किया रहा, किया रहा, मनई तनिक नाव बताओ उनका तो, किया कहिस मोटका? अजा जीजी, जवन मेर बात करत थी, पूरा गउँवा मोटका कहत है, तब केतना मनई बता पइहैं मनई। हे मनई हे, अरे बाबू जल्दी से गोहुआ तौले लियो हो, नाहीं बूढ़ा आ जइहैं, उनसे चोरी ली था हमरे लोग, गोहूँ वहूँ नाहीं बेचे देती। हे दतुला बहिनी, तू बाऊ बूढ़ा से कहो ना। आ जाओ भौजी, हम बउरही बाटी, बियाह थोही उठन, बियाह गौन होइगा, हमार धनी है थोरो ना है, हुए तोहरे ही लोग का, चाहे खाओ चाहे धनछे करो, हम का करे अम्मा से अपने कहे जाई कहो मनई। अच्छा, तहार अम्मा इनके लोग का सास हुआ है, और तू नंदी लागो इनके लोग का? हाँ मनई, नंदी हुई, बियाह गौन होइगा है, लड़कवा रहाई, नैहरे आए बाटी। अब भौजाई लोग कुछ खाए तो चली महतारी से चुगली कइ दी कि अपनो खा कोत्ते हुई, का करे जाई चुगली चपाटी करे। सुनो सब जनी, एक हिलमाना हमार वैसे कटाए डारियो है, हिनही चीखे कहि दी जौन अगवा खड़ी ही दुबरको। मोटको नाई कहबो, नाई रिसिया जइहैं तो दुबरको कहि दी। इन्हीं दुबरको का एक टुकड़वा दिहन चीखी हैं और तीन टुकड़वा हमार के लेई, काटी उठा के खरीदी नाई, तोहरे ही लोग का हो लेक परी। मीठ रहा बड़की माई? हाँ दादा, मीठ रहा। आई जाओ, आई जाओ, गोहूँ बरोबर धाने अधियाय। ताजा ताजा मीठा मीठा रसीला रसीला हिलवाना लइ ल्यो। मनई हो, पहिले गोहुआ तौल लेते तब चिल्लाते हो दादा। बड़ा एकता है तोहरे देवरानी जेठानी मा, चोरी खरीदती हो और बाद मा भेद फुटे तो तोहरे बूढ़ा हमार कान पकड़ के गरमाए दिहे जो अगले साल फिर नाई बेचे। आ जाओ मनई, हमरे देवरानी जेठानी के ना कबो भेद खुला है ना खुली। हो करिक्की तोहरे लोग का काव लागे? हाँ ही हो, देखो तहार सत्यानाश हुए, करिक्की कहत हो, आँखी हुए कि बटन तहार हुए, इतना सुंदर गढ़नी है, जबनिया संभाल के बोलो नहीं राखी लगा खींच लिया। बड़ा बढ़िया जवाब देहिस मनई तुहा। हम तो खाली कहे रहन जबनिया संभाल के बोलो, उ तो जबनिया संभाल के बोले के साथ में राखी लेके खींची ली तहार। हाँ भाई, सही बात है, देखे में तो ऐसा लागत ही। तौलो हो तू मनई, हमरे देवरानी का पतोह हुए। तई नाई तौल सकित हम। तोहरे देवरानी जेठानी तक अगर सीमित होत तो हम तौल दीत। ई जौन पतोहिया खड़ी बा, ई मन पाक कबो चुंगलियो कर सकत ही बूढ़ा लोग से। देखात ही ऐसे ही। एक टुकड़वा हुआ हम्मा दे दे चीखा का ना मनई तो नाई कहा, और नाई देबो तो कह देब। निहायत जीभ चटुअर पतोह देखात ही। हे मनई तू बड़ा घाघा सुनाई नहीं परत तोहरे। मीठ होई तो लई जाई, नाई तो नाई। सही बात है, खाली एक्का मनई चिखाइन, का पता उनका जबानी ऐसन हो कि उनके मीठ लाग गए हुए, और हमरे लोग के ना लागे तो। हाँ मनई, सही बात है, तीनों जनी के दे दो एक ठू, लाओ हमहू चीखी। और तीन ठू हइयो है। आ जाओ मनई, उनके लोग के परपिंडा मा ना पड़ियो, हम्मा का चिखाई दियो कि हमार बिख कइ दी, हमरे तो पेटझरियो पकड़ ली दादा, नजर आए दी सब जनी, नाई जानत रहन, नाई वही में की एक कारण हो लोग का कटाई दीत। तब और का, सही कहू जिज्जी। अरे दखिनहा तौ ऐसा, दतुला बहिनी तौ ऐसा, खानदनिहा ललचाहा ई परिवार है, तो के एक जनी और आई। अच्छा, जे चीखक कह दिया तो खानदानी ललचाहा है। हाँ, मझिलकी काकी के लड़का पेटे में नाई खइहे तो लार चुई, उन्हीं दे दो मनई एक टुकड़वा। अरे मने हम बौरान है, तीन तीन जनी का लार टपकत है, उहे देखी देखी, और चली हम उहे खा लिए टुकड़ा उठा के, के जाने हमरे नरक हो जा, लड़का के नजर झरा पड़े पेटवे में से। ये तेरी के पेटवे में से नजर झराई जात है, ये तेरे मेहरारून के। या मनई, ऐसन करो, गोहूँ बराबर कहो है ना, और धाने अधिया है? हाँ, हाँ। हम जाई, अब पैसवा से कैसे देबो मनई? अब पैसवा से यह जाने लो, 80 रुपया मा एक ठू है। ई का हो जीजी, तब का करे दादा, कहो किया दखिनहा चोरी से निकाल लो गहुआ, गहुआ से चलो लइ लिया जाए। तू पैसे से लेवे जात हो दादा? हाँ, हम पैसवे से लेब, हम बवाला नाई चाहित है दादा। एक टुकड़ा चीख का लिहन कि ओका पकड़ बीख कर डारी सब है, हम एक ठू माइट्रोजिल खाए परी अब जा घरे। हाँ, खाई लेन कि जान परत है पेटवा में कूदत है। देखत हो मनई, ऐसा अगर हम कुछ खात रहन, कह देत रहन कि पेटवा में कूदत है, जान पर नजर आई गन, तब सब जनी बड़ा बेकार लागत रहा। अब अपना चाहे जौन कहें, अपना सब है नजर आई पेटवा में कूदत है। खड़ा रहो मनई, हम जाई था अपन हिस्सा लइके आई था दादा, हमार हिस्सा तू पैसा से दे दियो, हमार नाई केहू से ऊ है। तो हमहू के नाई कौनो ऊ है, जौन एक फकिया काट के वह धरिया बाटा जाई था लाई लिया, बा धरिया आई 10 रुपया ब्लाउजिया में। अब देखियो ललका जीजी, हम ही तो ही फंसन। और का, गोहूँ चोरा के लायो, अब भेद फूटी, तब हमरा ही दुई जनी आड़े हाथे आइबा, अपना तो सब है पैसा दे दे लाला वत्ते होई जइहैं। बड़ी बवाली मेहरारू है, तोहरे लोग माने के परी। कुछ नाई भेद फूटी हो भौजी, डेराओ ना, हम हई, अम्मा से निपट लेबा, कह देबा हमरा खाक मन कहत रहा। और जनते हो, हमार महतारी हुआ, तोहरे लोग का सास हुआ, तो बिटिया का ढेर सुनिहैं, पतोहन का नाई, हम बचा लेब भौजी लोग, लइ लियो ई। चलो अच्छा दतुला बहिनी, तू कहत हो तो लइ ली था दादा। हाँ, लेकिन कुछ बनी बिगड़ी तो बचायो। लइ ले रे कोइली, त 10 रुपया धरे है बेलौजिया मा, त लइ ले, हमहू जाई अपन लइ आई, पैसा लइ ली। जाती नहीं कहो ललका जिज्जी, तब का कहि के सुनावत ही हमरे लोग का। हाँ, जाती तो जाए अपन। गोहूँ तौलो मनई, ना अम्मा हमार आ जइहैं। गजब का नंदी हो भौजाई लोग, केतना साथ देती हो। आ जाओ मनई, अपना खा खा तब एतना साथ देती, नाहीं तो खूब मालूम है केतना नंदी कामे आवत ही भौजाइन के।